आजाद कितना मानत है हमें गोलू के पापा, और वैसे मनसेधू से काम न करावे चाहिए, हम खुदे जाती बदल ले। हाँ? अरे पगली, तै बैठ। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ रहे देता, हम अब पी ले पानी ना, पहले कपड़ा बदल ले गोलू पापा। अरे ले, तहूँ का कहबे कि हमार मनसेधू कितना मानत है। ये इतनी मस्त कढ़ाई वाली साड़ी बा ना गोलू मम्मी, एक नंबर लगे तोहरे ऊपर। पीना चाही। अरे मोरी माई। गोलू क मम्मी, हे गोलू क मम्मी, दुपहरिया भर काट के आवा त पनिया नाहीं मिलते, पता न कहाँ गुल होई जात है। अरे का हो गोलू के पापा? अरे का हो सिंटू के मम्मी? अरे और बताओ गोलू के पापा। ठीक बा हो, कैसे चलू यार? बस ऐसे जात रहे, हम कही चली तनी गोलू के पापा से मिल ले। अरे बाप रे, मतलब हमरे बिना रह ना पावती तू, हैं? कहाँ जात है हसुआ हसुआ लेके? अरे काट के आए गोहूँ। अरे इतना बढ़िया तो भगवान बनाए हैं, शरीर से इतना फिट फाट है, ई कुल तोहरे ऊपर शोभा नाहीं देते। अरे तो चल तू कहीं कटवाए दे, तू कहीं ना, एक जनी महारानी हईन, पता ना कहाँ घूमत हईन। हाँ, तोहरे ओन कोनो काम के ना आई, कहे के तो ना चाही, देखा हम घर नाई बिगाड़ी केहू का, लेकिन ना एक बात बताई, अगर तोहार बियाह हमसे होई गयो ना, तोहार हम बहुत मदद करी। अरे का बतावत हूँ, हमार तो किस्मतिये फूट गई, इतनी डाइन, इतनी डाइन हमार मेहरारू मिल गई ना कि तोसे का बताई हम। सबेरे 9 बजे सोए के उठे, फिर दुपहरिया सोए। अब देखा कजनी कहाँ गुल भइल। अब जे आदमी मेहनत कइ के आए, गोहूँ धान काट के, तो के पानी नाहीं पिए के? हाँ, ये तो सही कहा था, जाए द। लेकिन एक बात बतावा। का हो? हे, सही में बड़ा निक तहार बॉडी बा, कसम से बताओ तो, ऐसन बॉडी बिना हम तरस जाई थे अपने मनसेधू से। अरे तो कभऊ ई बॉडी के इस्तेमाल कइके देखा, तो तुमसे हम बहुत प्यार करी थे, सही बतावत है। मजाक जिन करा। हाँ, हाँ। सही में? हाँ, चला, जाए दे, वहाँ आए कतौ से ना देखे तो वहाँ जरजराए लागे। हाँ, ये तो सही कहा था। एक तो बड़ी कचाइन मेहरारू बा तहार हो। तब हो? जड़ी आता तो छोड़बे नहीं करत। हाँ, हाँ, चला, ठीक चला, हम जाती, बाद में मिलत हो। हाँ, चला, वहाँ देखी कहाँ बा। ठीक बा, जाती। हाँ, हाँ, बाय बाय। ए, रहा नहीं जाता। नदी गाड़ू, हैं? ये कुल रहि गल है करई बदे? हम त डाइन है सही। हाँ? कहाँ रहे ताई? अरे घरवा में आराम करत रहे नदी गाड़ू। अरे त आराम करत रहू, दुई बेरिया बोलाए है तेज तेज से, सुनू नाई। हाँ त आँख लग गइल है, उ तो हम आवत रहे जना यही से सुन ले है कुल बात। पड़ोसन से खूब चिपकी चिपका होत बाटे, हाँ? ये कुल रहि गइल है करई बदे, हाँ? हम त डाइन है सही, उ तो बड़ी सुंदर बाटे। अरे तोहर त ऐसन करतब है ने, तोहरी ओरी ताके के मन नाई करत। और रहै तो बड़ी दूर की बात है, हम तो रहबे न करब, आज चली जाइब हम। कहाँ? नैहरे जात हई। अच्छा। अच्छा, अच्छा, जिन करा, अकल ठिकाने आई जाई, खटबा ना, हम जात हई ला। का जाबू, हम जानत नाई है, का जाबू तू? अच्छा, हमार नैहर मरा टूटा बा का? एक्कै फोन करब, हमार भैया आई सकलन, लेकिन ना, भैया फोन ना करब, हम खुदे जाबे। अच्छा, हजो देखी त। अच्छा, देखबा, हम देखावत ही तोहें। हजो, बड़ी आइन है। बड़ा ताव देत हन ने। देखा, तैयार होई गे। अगर तै नैहरे गए, तो समझ ले, कुछ ना अब तोके हम। हाँ, त का कइ लेबा, जाए के देखाइब आज। अच्छा, ते काम कर, अगर हमरे सामने ते बाइक उठा के दिखाओ। अच्छा, अब बोला का करबा, जाए के देखाइब आज। अगर तोरे हिम्मत होई, तो एक कदम बढ़ाए के देख। हिम्मत तू देखबा, अब बोला। अगर तोरे दम होई, अगर ते अपने माई बाप क असलियत बेटी हो, तो दुई कदम बढ़ाए के दिखाओ। हम हई एक बाप की बेटी, हम चल के देखावत हई। बोल नदी गाड़ा। अगर तै बस स्टॉप तक चली गए, तो तोर गोड़ काट लेब। अच्छा? तू काट के देखावा हमार। चला। और सुन ले, अगर तोरे दम होई, तो तै नैहरे जाए के वहाँ से फोन कइके हमें बताए दे कि हम नैहरे पहुँच गई है, मान लेब हम। हाँ, हाँ, जाए के देखाई तो है। और वहाँ आने बदे पहुँचला न, तोहार टंगियो तोड़वाई देब हम। भला है। हाँ, हाँ, ना आउब लिया आवे। देखा, नैहरे पहुँचाए के छोड़ी, डैनी हूँ नहीं त हमसे होशियार रही। हाँ? अब होए एंजॉय। पड़ोसन जिंदाबाद। जा, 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 जा। अरे का हो सिंटू मम्मी? अरे तनी घरा आवा, काम बा। हाँ, हाँ। ए, रहा नहीं जाता। चली गई, हमार दुख दलिद्दर लेके गई। अरे सिंटू की मम्मी, कहाँ रह गऊ? हैं? अबे साले। का गोलू पापा? अरे कहाँ रहू तू? काम करत रहे, काम छोड़ के तोरे लगे आए हैं। तोहार बड़ी याद आवत रही। ऐसन कवन बात बा, तू हमें फोन करके बुलाया? अरे बात तो बाद में पता चले। बैठा, बैठा। गोलू मम्मी कहाँ गई? अरे गोलू के मम्मी के तो हम नैहरे पहुँचाए दिहा। अरे तू तो यहीं बाया, तू ना गया का? अरे बिना गए पहुँचाए दिहा। का बात करत है? तब का, दिमकवा तो भरा भी यहाँ से लेके यहाँ तक। मान गए गोलू पापा। हाँ, वही तो हम सोची, काहे हमें अचानक से फोन के बुलाते हैं। आज तो मान गई तू हया कुछ। अरे कुल छोड़। हाँ। देर न करते हुए, मेहरारू के चक्कर में न पड़ते हुए, अब तोहरे चक्कर में पड़ब। अबे साले। हम तो कहिए से चाहते तू हमरे चक्कर में पड़ा, लेकिन पड़ते ना रहा नदी गाड़ू। आवा चली तब। चला। अरे माई रे, एकदम दिमाग खराब होइ गया। बस मिली होइत तो पहुँच गल होइत नैहरे। अब एक जने देखिहैं ना तो ना औरू छौंक देइहैं। चली अच्छा, यही लागे हम कपड़वा चेंज कइ ली अपन। अरे, त बंद बा। गोलू पापा, लगत है सोई गए का। गोलू पापा, अरे, ते काहे चली आए? जो, जो, हम ना रोकब तोके, गोड़ ना काटब, हम कह दिया ना, जो, जो तय। नैहरे आजाद से रहू, अगर हम बोले तो हम दोगला है। हाँ, चुप रहा, बस छूट गए, तबे लौट आए। अरे, ते ऑटो रिक्शा ना मिला का? जा दे गोलू पापा, अब ना जाब। अरे जो ताई, चली हम पकड़ाई देई। नाही जाए दा गोलू पापा, हम झूठे तोरे ऊपर शंका करत रहे पड़ोसन के लगाए के। तू बहुत नीक है, हम ना जाब नैहरे। अरे जो ताई जो, जो नहीं तो हम चला जाब दुनिया से रे। जो, कुछ ना, कुछ ना यार, बैठ, बैठ। चली जाए चाहत रहा, मौका अच्छा रहा। मौका अच्छा रहा है? हमार का मतलब, देख लियो तू कौनो साधन, इंतजार कर लियो तू, निकल गई हो तू। आ जाए देता गोलू पापा, अब ना जाब, ना झगड़ा करब। हम ना कुछ कहब तो है, चली जा। नहीं जाए दे, हम ना जाब, चली कपड़वा चेंज कर ली। बैठ, हम ले जाओ थे, कौन साड़ी ले आई? रहे दे, हम जाती बदल लेब ना। अरे नहीं, हम तोसे इतना प्यार करी, जब ते हमें विश्वास करत है कि हमार गोलू पापा गलत ना हो सकते ना, हमारा फर्ज बनत है कि हम अपने मेहरारू के रानी बनाए के रखी। बताओ कौन कलर साड़ी चाहे? तू हमें इतना मानत है गोलू रुक जो, पहले पानी लियाओ थे। हाँ, पी ले तब बदलू। आजाद कितना मानत है हमें गोलू पापा, और वैसे मनसेधू से काम न करावे चाहिए, हम खुदे जाती बदल लेब। हाँ? अरे पगली, तै बैठ। रहे देता, हम अब पी ले पानी ना, पहले कपड़ा बदल ले गोलू पापा। अरे ले, तहू का कहबे कि हमार मनसेधू कितना मानत हन, हम लेके आवत है कपड़ा। हाँ? अच्छा ठीक है, लइके आवा। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे वो हमन का जात है, हे ही घरवा में बा, रहे दे हम लइ लेत है। अरे, अरे पगली, तै बैठ, हम हई ना, बैठ। कहत है कि हमें करे दे, तो तू का दौड़त हो, हम लेके आवत है ना। अरे जाए दा गोलू पापा, हम लइ ले, पहिर लेब ना। अरे हटा, जाए दा। जिन, जिन जो घर आओ रे। जाए दा। अरे हे, बैठ। कैसन बड़ा प्यार दिखावत हन। रुको जरा, सबर करो। ये इतनी मस्त कढ़ाई वाली साड़ी बा ना गोलू मम्मी, एक नंबर लगे तोहरे ऊपर। ई ना चाही। अरे मोरी माई, रड़वा के देखा, का करत हऊ रड़ऊ? आय, अपने भतारे के छोड़ के हमरे भतारे के ऊपर डोरा डालत हऊ। अरे गोलू मम्मी, तू दहिजरू नाती यहाँ आवा। तू नदी गाड़ू, यही नाते पानी लइके आवत है, तोहे धोती लइके आवत है। अरे हंसिया नहीं आई रही। अरे तो हंसिया आई रही का, घरवा में गेहूं काटत रहे तू अरे सबे? गोलू मम्मी, गलत चुप रहो राड़ाऊ, तू चुप रहो, ये आवा पहले हरी नवा हर जाऊ। तू नदी गाड़ू तो हम आज हम अंदरवा बतावत ही, चला।